बकवास करे वाली मैं। अगर होश हवास में रहबे, कायदे से बोलबे, मनबे जनबे, ठीक है ना, एको धुरे दे दे जमीन तोका हम। कैसे ना देबे, तोरे सिनवा पे चढ़ के लाई लेबे। ए, उठा के ताए मारब। छुई देखावा तू। अरे हे भैया, हे! अरे यार, हे भैया, यार, का भाई करे यार? ए! प्रधान, कहो प्रधान, प्रधान, आई बतावा ले, गाँव इनके मुसीबत आ गया है, जो ना बोले के राजी ना है। कहो प्रधान, एक से एक प्रधान पड़ा। अबकी तो आ गया वोट मांगे, अगर अबकी दिखाई पड़े ना, ठिकाए ना, जौन बोलत ना है ना तू। बतावा, अभी ये पंचायत के ताई इनका बोलावे यार, ये घरे छोड़ के भाग गा। ज्यादा जिन बोला, अबकी आया वोट मांगे ना, हमहू ना बोलब। कल्लू, कहो कल्लू। वो तो बाटे नहीं हियाँ, के है भैया? अरे प्रेम, तू? तोरे बाबू बियाह कइके आइ गए, चली धार ओर छोड़ दी हम। अरे तोहका सबका के बता दिस हमरे बाबू बियाह करे गा? हियाँ नान नान गदेला जानत बाटेन तोरे बाबू बियाह करे गए बाटे, तो तू हमका पूछत बाटे। अरे राम रे, का बताई, जौन बची इज्जत रही, वो सब चली गई। कहाँ गएन कल्लू? अरे, ई कतो होइहैं बे, कहत ही? हाँ। प्रीत भोजवा कब बा? अब बता देते, बोली ना बोलू, बता देते तोका सबका। तनिक पॉइंट का पाई जाबू, मजा ले लगबू। का बात, क्या हो? यार, कल्लू भैया, एक के बहुत जरूरी काम रहन है। का भा? अरे यार, वही बगीवा में पंचायत रही यार। पंचायत के ढक हो? पहले पंचायत ना, पहले मुँह दिखाई होत है, प्रीत भोज होत है, तो होत है पंचायत तो पहले होत है। का? हाँ यार, आ जा। एका बुढ़वा कितना मना कर रहा है यार, तबो ना मानुस साला। अब का बताई यार, अब छठिया ना प्रीत भोज करा, पूरे गाँव नेवता दे, अब सबका बोलाऊ खवाऊ। अब मुँह दिखाइए तो होए बे। चुप रहा, फालतू बोला ना। सब मुँह देख बेचारे पूरा साफ होता है एक तरफ से, जो ना जगह जमीन सब। हाँ, बताओ अब। ओकरे दो लड़कियां, हाँ, बतावा, ले आया है। का बताई यार भाई, हमारा बहुत दिमाग खराब है यार। पंचायत दिन कब है? पंचायत आज है, कब है ना है? चला, तू चला, हम आवत है। हाँ, अब जल्दी पहुँचा, अभी बगिया में पहुँचा। अब अपने बाप को बुलाया जरूर। हाँ, अरे, बिना उनके, हाँ। हाँ। ठीक है, चलते भैया। चल, जो ना तो एक लोटा पानी लाओ, बुलुक जाई। कहते कहते पंचायतिये करावत बाटे, तो होई गया बियाह, तो होई गया। ये फालतू बोला ना। गाँव परिवार पूरा नाश कर दिए सबके। बतावा ला, इस दिन खराब होइ गया है, मैं लौंडे मजा लेत रहे ना, मेहरारू ले ला। ओ भाई, अपने बाबू बियाह कइले यार, बतउबो ना है भैया। अब बोली ना बोला यार, बता देते तोका, खोपड़ी हमार वैसन खराब है, तू और खराब कर देता है। काहे खोपड़ी यार, अब तो बना बनान खाना पउबे, हर एक चीज पउबे, कपड़ा धोआ धोआन पउबे, अब कौन टेंशन है? तो अब तो तोहार मौज ही है। बोली ना बोला भाई, बता देता है। भाई, तोहार बाप बियाह करे हो दूसर, तोहका कैसे लागत? अच्छा लागत। ये सब एकदम, हाँ, साले तू पागल है, बता अच्छा, दे। एका बतावा, सब कुछ छोड़ा, पहले बताओ कब नौतवा है, कौन दिन? कवन न्योता बे? अरे कुछ खा पिए तक बियाह करे है कि वैसे रहे? तो सारे सबके एकदम पेट धोए दे यार, बस। हम एथा बिना आ रहे, जात रहे तोरे लगा कि जो ना आज हमरे के यहाँ पंचायत है, चला आया बगिया में। पंचायत? हाँ। तुरंते पंचायतू काहे बिना होई के हो? अरे जितना कहते उतना करा बस हम। चला ठीक है। हाँ, बगिया में पहुँचा। चला ठीक है। गजब सार है, अपने बाबू बियाह होते मार पंचायतू तुरंत करा देता है। चली देखित बताई। कहो सत्यम भाई, तोका घरे हेरत यार, तू हियाँ बाटे? कहो अपने बाबू बराती से लौट आया? अरे यार भैया, दिमाग ना खराब करा यार, सबके ये कहा था, कहा था यार, एक ठे जरूरी काम रहल। अच्छा, प्रीत भोज में रहा, का कहती है, ओकर आलू निकोले क्या है ना? अरे नहीं यार भाई, तोका सबका खाइन खाए लाग गया, हियाँ देखा था हमरे ऊपर का बीतत यार। ई सब छोड़ा यार, सब पहले ई बता, तोरे अम्मा गोरियाँ करियाँ हवे? अबे साले एकदम पगला है का? अबे तक हम उनका शकल ना देखे है भाई, लिया के आए हैं, दुआरे खड़ी हैं, अबे घरे में ना हिले दी नहीं। जब तक पंचायत होई नहीं जाए, तब तक वो दू जने घरे में हिलिए ना। पंचायत करबे? हाँ यार, पंचायत होए आज। ठीक है, करते ना पंचायत फिर। हाँ, तो वह आई तोका कहते जो ना बगिया में पंचायत किया, चला हमरे साथे। अच्छा, साथे चले क्या है? हाँ भैया, सबके साथे रहबे तबे जो ना बुढ़वा के समझावे क्या है। नहीं तो ऐसे देखी देखा, हमरे बाबू, तोहरे बाबू पगला गए तब उन्हों बियाह कर लेन दूसर। पगला के बात छोड़ा, अब तो बियाह हो ही नहीं है, अब पंचायत करे का फायदा? अरे नहीं यार, हम तुरंत तलाक कराउब ना। चला ठीक है। हाँ। बतावा ला, चाँद अस मेहरारू हमार साला बहरे खड़ी कराए देहे बाटे। आ जौन अटे इनका पंचायत पंचायत लागी है, मारे साला मूड खराब करे है। ए काका, शांति से बैठा रहा, समझत है कि नाहीं? का बा भैया? अबे गलत कामो करे है यार, वही में अबे चिल्लातो है यार। अरे यार भैया, कौन गलत काम करे? का बिना मेहरारू के रह जाई हम? अरे मेहरारू के ना रह जा, लेकिन कुछ उमर समय होत है। गाँव में कौन बात होती है, पता है? का होती है? अरे सबके जलन होत है कि गजब काकवा कितनी मस्त मेहरारू लाए। यार, बड़ी नीक मेहरारू लेके आया। कैसे आए हो? कैसे आए? गोरा करिया? गोरिया है। देखत है, एकरे बुढ़वा के लाज शरम नाय बाटे, कैसे पटर पटर बोलत है। पटर पटर बोल दे, हमारी जगह जमीन ससुर नाती ताला बंद करे टहरत है तू। ए, ना दे। शांत रहो पहले। पहले ही बता, पंचायत में का करवइया आते? पंचायत में ये करवइया ही, आपे मेहरारू लग जाए परदेस, हम घरे अकेले रहा। बात सही कहत है। हाँ, ये तो है ही है यार। पंचो, हम तो कहा जवार खवाए दे। का? का कह दे जा। यहाँ जवार खाए पक्का थोड़ी हम कसे खोई क्या है? पूरा गाँव जौन आटे भद्दगी होती है, तू ऐसा कांड कइ दे या पूरा गाँव ऐसे सब करिहैं? अरे कैसे करिहैं भाई? काहे ना करिहैं? अरे का हम सब कहे, जौन हम करब उहे तू सब करत जाया? गरे जौन पंचायती बिना बोलावे के उनका झिंगुरी काका का। हाँ। उन्हों कहन बेटवा हम बियाहवा करी का? बतावा ले। बतावा ले। ई सब गलत है, ई सब सरासर गलत करे यहाँ। बतावा, हियाँ हम अबे तक एको लड़की के जौन देखाऊ न पाए, ए दूसर बियाह कइके चला आए। अरे लड़किन देखे क्या है यार, चला मेला में देखवाए दी। अरे उस तरह ना बियाह करे वाला। अरे तो हम कहा जी शांत रहता, बियाह तो करवाई दे दिए, चीजें कहा दे तो का? देखा है हमार दुनिया भर के बात बिगंदड़ बढ़ाए कौनो मतलब है ना है। हाँ, बताओ। मतलब ये है कि जौन जमीन ये है, हाँ। तोहरे नाम, अच्छा। ओका तू अपने लड़किया के लिखबे। अच्छा। हाँ? हाँ। और जौन दो ठी लइके आए, हाँ, हाँ। उनका कुछ न देबे। अरे नहीं पंचो, थोड़ा गुंजाइश लगावा जाए ही में। अरे गुंजाइश, जो पेंशनिया धरे बाटे गांठिया आई के। अरे तो मान ले पेंशनिया में आधा इनका दे देब, आधा तो हम रखब। कहो ठीक रहे, आधा पेंशन ले ले, आधा जौन आटे वो जगह जमीन ले ले। ना है, ये हियाँ ना रहे बस, एक गाँव ना रहे बस, हम ही चाहिए थी। ना, ई तो ना हो पाए भाई। देखा, हम कहते आधे में तो है, पूरा पूरा है, आधे में उनका जे जने आता है, जने रहिए ना। अधवा देते ही भैया इनका हम। तो है अरे आधा ही। हमसे आधा ना दिक्कत है, हमसे दिक्कत इनका, इनका मुँह ना देखे चाहत ही हम। अरे तो यार, बीच अरे में का हमरे में हम करखा लाग है, ससुर नाती? करखा लाग है यार, शांत रह। बीच में दीवार उठवाए ला हम कहत ही। हाँ, घर ना में पैसा हो, टटिया बनवा ले। बस बात खत्म है। हम एक आवाज ना सुने चाहत ही। अरे अब का करी, आवाज ना सुने चाहत, आज का करी, इनके जौन आज जबान काट ली। हाँ, काट ले। खिल्ला ठोक दे, गूंगा हो जाए घर के। अब हम तोका उठा के पलट देब, हो जाना ससुर नाती, फर्जी बोलबे तो। अरे अगर बाप ना होता ना, अबे तक एक आध हाथ गोड़ तोड़ डाए होई तो। तोका मारम निपुर जाबे भाई साले। देख ले पंचो, देख ले, देख ले, अबे ऐसन बोलिहैं, अरे। हमारे गता करिहैं ये। का गत करिहैं यार? मेहरारू लाए ले हैं ना, अब गर्मी रहबे करे। डबल पावर होइ गया ना, डबल इंजन। हाँ। हाँ। भैया देख, कहते सोच समझ ले तनी के। सोच समझे के नाई ना। का कहा कहा? कहो, ओपा मानत है कि ना, और बढ़वाई तो है। ना, हाँ, बढ़वा, हम मानबे न कर। जमीनिया पूरा दे दे, पेंशनियम से आधा दे दे। पेंशन आधा दे दे, हमका घर दे दे, और जो ना खेत ले ले सब। हाँ। अब राजी है? घर है इनका दे दे, का हम जंगल में रहब? अरे ससुर नाती, तोहका एक कमरा, दू कमरा बनवा देबे। यार, बुढ़वा यार, धीरे धीरे तेजाता ही जाता है यार। अरे, वो माइक पावर है ना अब। Mic power? Mic ऊपर ना जाए ना। अच्छा, रुक जा काका, बात एक ही पकड़ में आई गया है। जब ही तो है लौंडा, हाँ। तोहरे मेहरारू का आपे माई मानिन ले यार, पंचायत के धके यार। तो अब ऐसे ए, पूछा भैया, वो ना, मतलब कि बड़की माई कहा जात रहे हैं। कहाँ बड़की माई यहाँ तोहरे? हाँ, बतावा। अरे, वो मतलब जौन का कहा था ना यार, घर के जौन नाश करत ही, वो वाली माई। नाश करे वाली माई। अगर होश हवास में रहबे, कायदे से बोलबे, मनबे जनबे, ठीक है ना, एको धुरा दे दे जमीन तो काम। कैसे ना देबे, तोरे सिनवा पे चढ़ के लाई लेबे। ए, उठा के ताए मारब। छुई देखावा तू। अरे हे भैया, हे! अरे यार, हे भैया, यार, देखा भाई, करे यार। ए, छोड़! छोड़ा ए, छोड़ा यार। ए, ए बुढ़ऊ, छोड़ा, छोड़ा। लौंडा के मारता है यार। अरे लौंडा के काहे मारता है यार? ए बुढ़ऊ, बाबा साला मेहरारू के ऊपर जाता है। ए, शांत रहो। ए, कहती तू चला। वो मारे के धमकी देता है हमका। अरे, कतौ क्यों ना मारे यार? बैठा है मुर, बैठा। तुसे यार, यहाँ पंचायत करे बिना बोलाए यार, झगड़ा छोड़ावे बिना यार। ससुर, अरे बाप ना होते ना बहिने मारित इनका। अरे वो तो देख लीन यार, बाप बुढ़ा रहा, कचर दे। साले तू। होश में रहे, बता दे। काम करा भाई। हाँ। हमारे से अगर कहा सुनी करत जात हुआ तो ठीक है ना, हमसे चली। और कहा सुनी यह है कि एक के घर में आपस सब केहू रहत जा। हाँ। भैया देखा, निर्णय करवा जा सब काम, आज बता देते हैं। समझे? हम आज 2-3 दिन से परेशान हैं इसी साले से। अब मान ले जिद्दी आइन के हाँ, कई के लाइन नहीं हाथ, कौनो बात नहीं ना, जौन वह कहत रहा खवा पिया दे क्या? तो? वह खवा पिया दे। हम तो जानते रहे, तू सब खाइन पे लखे, यहाँ पेट तो धोए ना। अरे तो का चाहत है? अरे यार। हमसे चला जाए तो कचर के मार डाले। हम कहते सुना, अब देखा वो बियाह के लाए ले यहाँ, वो ताहे माई भाई, तो दोनों जने मिलके ताहे बियाह करा देंगे। अब यह चीजें सोचे रहे भैया, तो इनके साथ है। तोहरो मेहरारू आई जे, बराबर बात खत्म। अब देखा, अब है झगड़ा भाई, के जीतिस? जीते हम ही जा। का जीते? अभी नीचे परा रहे, पुई पुई करत। कचर के बहाई देहन, अब भाई हो इतना तो ढाला दई ले रहन तो का। अरे वो तो जान के ना मारे, हम कहे मार देब जौन है तो ना बुढ़ाई दाएं दवाई करावे को। नहीं, अबे बाकी लगाए बाटू तू हमका। देखा भैया, वो बियाह के लाए, अब उनके तरफ से मेहरारू लड़े, कुछ कह न पउब्या। एके मतलब हम अकेल होइए। हाँ, ये बात है, अब बियाह हुआ करा ले तो एक हार के इनसे निपट ले, मेहरारू तोरे साथे रहे। तोहू आप लाई ले मेहरारू, ओकरे बाद इनसे निपटा। हाँ, तू दुई प्राणी हो गया। यार, तू सब ऐसे कहा तो जैसे मेहरारू कतो बाजारी में बिकात रहा, जा 100 रुपये खरीद लावा। अच्छा, रुक जा। अरे नहीं बे, हम कहते हैं मतलब हमार मेहरारू बहिया देबे तू। भैया, हम कहते हैं अब मेहरारू ना अरे, होश में अंगूरी उठाए के बाद। अरे यार, शांत रह, हम ये चला जा, बैठ जा। अरे भैया, बैठा, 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 हम ना बोलो, बस। पंचायत करे बिना बोला है, ड्रामा करे यार तुसे यार। हम कहते हैं, उनका मिलाए रहा, तब बियाह करइहैं। पता लाग भाई, हुआँ जौन आटे देखे गए, हमरे ताई लड़की फिर आपस सेट कर लें, तीसरा बियाह ना कर लें। जा भैया। कुछ ना पता रहे, हमका लगा कुछ ना करे दे। तू शांत रहा अब। जगह जमीन खेती बाड़ी के बात छोड़े, जो रोड में जमीन रही, उहो ना देबे। ए! हमार कहा करबे, सब देबे तोहका। वाह। ना तो लाई गई हो, दो लड़कियां लेके आई ना। गठिया गठरी खान। तो अपनी जायदाद से बेदखल कर देंगे, उनके दो ठिये है अब तो। हम तो ये कहा, मिलजुल के रहा, है मुराबा। धीरे धीरे पटरियाए रहा, ओकरे बाद कौनो दिन लिखवाई जमीनिया समीनिया तब निकाल दा। चलो ठीक है, हमका शर्त मंजूर है। मंजूर है। मंजूर है? हाँ। तो का बा, चुप्पे चुप्पे बताओ तो। अरे हम काहे गोड़ हाथ दबाए जावा करिहे, जौन लाए हम मेहररुआ। हाँ, बस ठीक है, इज्जत करिहे तब तो ठीक है। हाँ, एक बात सुना। हाँ। उनका कह दे घर में अंदर जा। ए, दुल्हन! अरे यार, लेकिन हमार काकी लग। ए काकी, अरे घर में जा। चाबिया हमरे लगा बा। अरे ससुर नाती, ए, भाग जल्दी, भाग सारे, ताला खोल, जा जल्दी। लग, चला जा, चाबी जा दे दो बे। जल्दी। टोपिया लगाए ले, ताला बाबू धरिए छोड़ दी। तू चलबे तो। जा। आओ, चला हो। जा, अब ऐसे हमार तो है कौन काम? ना भैया, चला, आपो चले। अरे हम हुआ मुँह दिखाई, हमरे पास पैसा नहीं है। अरे यार भैया, फालतू ना बोला, चलबे कि नहीं अब? अब हमसे ही बैठा है भैया, पानी लेके आया, ठीक है? जा। ठीक है, रसगुल्ला बनवाए ना। जा, जा, जा। जवन मार भाई बाप पूत में, ई हमका लागत इनके बेटौना काड़ी उठत अबहीं। और का? अबे बुढ़वा के अंदर आहे दम ढकार तब मेहरारू घेरे बा। सही कहा था।